अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजाना। और चौधरी? और बढ़िया बाबा। और घर पुर के सब चौधरियानी सही ठीक ठाक हैं कि हाँ, ना? एकदम फिट बाटिन, चकाचक बाटिन थी। अच्छा, लेकिन तू कैसे चश्मा लगाए ले यार? अखिए तो सही ना हो का? का कही, परेशानी में रहे, का करे, कम दिखा दे, ऑपरेशन करा दे। अच्छा, अच्छा, अच्छा। ए पटुआ। हाँ। कुर्सी लेके आओ। लेके आवा थी। बैठा। दे कुर्सी, बैठेंगे सरुआइन के। आओ। आओ, ठीक बा। खुश रहा, खुश रहा, बेटवा। बैठ। और कैसे आया? और बढ़िया, ठीक बा, आए हैं तो किताब पता ही ना है कहाँ, कहाँ यहीं रहे। हैं? यहीं रहे। आज तो देखे रहा पहले की है। अरे, चला रहा घूमे उमे, कुछ काम धाम रहा बाजार के, अबे का लिए। काम धंधा कुछ चलत बा कि ना? हाँ, कुल सही हो। बाऊ, ई के हो? तो सरुआइन है देश। सरुआइन हमार हो? हाँ, ई छोटकी। कंटाप हो। हाँ। और हो? और बढ़िया बा समधी। चलो, और हमने चली जाए। कहाँ गइन? चलो, अब गइन खेते चली जाए। खेते में? हाँ, चलो खेते में। तू ही रहा। ठीक हो। खेते में का करेगा? घास पड़ गए, घास। घास? का बोया है? बजरी बोआला हुए खेतवा में। बजरी, बजरा? बजरी, बजरा दुनो बोआला। अच्छा। हाँ, चला खेतवा चला घूम चली। मक्का उक्का बोया है कदार? हाँ, चल दिखाई यही, चला खेतवरी। अच्छा, चला। चला। नतिया ना दिखात बाटे। हाँ? ऊ मंटुआ? हाँ। ऊ गया घूमे। घूमे? ऊ ससुर नाती कहीं पढ़ा लिखा ना है। हाँ। काई दू तीन लवंडा अपन भाई गंगा पुरख है ना? हाँ। उन्हें खेले लिए चला गए। अरे शासन लगाए के रखा करा। का करे, दाग बात माने? हाँ। मनते ना हो। मनते ना हो। नहीं, बहुत हरामी बाऊ के बात मनबे ना करे, बाऊ के बात मनबे ना करे, फिर वो दादा के माने। तू ही समझा दे ओकरा ना। कितना समझाए के पगला गया था ना आदमी, समझाओ, समझाओ। अरे, तब ऐसा जब इतना समझावा जाबा, तब तो मनमानी हो जाए, तब बहलुआ हो जाए। वही समझाइबा, रहबा यहीं। कहा थी समझाओ, समझाओ, पगला गया था बाऊ हमार, हम सब पगला गए थे। हाँ, तो हम तो जन बटे ना समझा पावत है। कैसे समझाई यार? दो चार दिन रहा और का समझावा? हाँ। चला, अच्छा देखा। चला यार, घुमाए खेत में, चला, चलिए। जा खेते ओरी घूम के आओ। और सड़ुआइन? और? ठीक ठाक बाऊ? हाँ। मस्त हऊ ना? हाँ। और तोर शादी उदी होई गया हो? हाँ, शादी होई गया। बुलाऊ ना हमें। हम खुदा ना और जने केहू बोलाइबे ना के अपने दीदी बहनी को कहाँ से बोलाई? अरे, बुला ले। अरे, हमार मौसी आए हैं का? चुप रे, बस। कहाँ गल रहे रे? कतो ना बाबू, पहाट को लेकर हम खेले, हम गए कबड्डी तोर नन्ना आए ना, हमने बोल के गए, हमें सुना ना, हमरे बाबू सुना, जा बा तोर मौसी की यहाँ। नहीं, मौसी से हम बतियाए। और मौसी? और ठीक बा बचवा, और कहाँ रहा? बच्ची कहाँ? बच्ची ना आल का? नहीं, बच्ची ना आल। बहुत हरामी लइका आओ था। ए मौसी, हम अब लिया चला अपने घर में। अपने बाबू बतिया ले तब लिया चली। हाँ। घरे जाइए तोरे, दादा हमें बहुत मारा। काट के फेंक दे ससुर के। चला लिया चला। कहाँ जाबे रे? जाब हम अपने मौसियाने, हम अपने मौसियाने जाब। काकरे मौसियाने जाबे? ना, ये मौसियाने जाब। काकरे मौसियाने जाबे रे? देख, मौसी मारत है नहीं से। ए, वहाँ बहुत अपने मौसियाने जाब। काकरे जाबे? जाब, अपने बच्ची खिलाई। कत्तो ना जाए, हम जाब अपने सड़ुआइन के घरे। लिया चलबू ना हो? मौसी के लिया चलबू? लिया जा, तो ना लिया जा। अच्छा, हमें अपने भुलाई गयो का? हम भुला गए, अपने बच्चे के लिए आइए। तार बच्ची का करे जाएगी? मौसी? हाँ? नन्ना कहाँ है? नन्ना वहाँ है, यहाँ का है, खेते में। खेते में गए हैं? दादा खेते में लिए गए था। खेते में गए हैं? ठीक है, घूम लो तो। जाते हम अपने नन्ना से बतियाई, वो कह दे हाँ, जा। जो, जो जल्दी जो, जो। हम जाब अभी। और सड़ुआइन? हमें भुलाई गो।